चाह पी लिया तुम, तुम्हारी चाय रहि गए, बाकी घरी भरी चाह नाश्ता कइ लिहिन। ला पतोहिया, का करी, दतुनी नहीं करे रहे ना, तब का पी लई। अपनी बिटियन से कहि दीन, अपन नाश्ता वास्ता करो, खाओ पियो। अब कहाँ गई दून्हा? सासू अम्मा, उनके टेंशन ना लियो, वही दोनों जनी अपन खाए पी के उनका बनाए खवाए दीना हवे। आ जौन है नाश्ता पानी कराए दीना, अब खाना बनत है। अब गई अपनी अपनी सहेलिन से मिले गाँव में। हाँ, हाँ, ठीक है भाई, अतने दिन बाद ही आई हैं, अपन जौन है घूमे फिरे, जौन जौन कहा करें, अपन बनाए चुनाए दीन करो। काहे से कि भाई नंदन के रोज रोज सेवा करे के मौका थोड़े मिलत है, सेवा करे के चाहिए, अच्छी बात है ना। हाँ, हाँ, बुढ़ंचा, काहे नहीं अच्छी बात आए। आया महीना महीना भर बैठी हियाँ परी रहि के, गर्मी में यहाँ हमार पंचन कहिया दिमाग खराब है। तोहसे कऊ कहा है? हैं? टपक परी बीच में यहाँ। काहे का परेशान है मझिला? अबे थोड़े दिन बाद रहिहैं, फिर चली जइहैं, का हुआँ जौन है बैठिन रहिहैं, अपने अपने घरन की हैं, सब गिरस्ती वाली हैं। हेलो। हाँ बिटिया। का भा अम्मा, तबीयत खराब है का? हाँ बिटिया, का बताई, तबीयत तो खराब हइये है। सोचित रहन कि दो चार रोज का बोलाए लई, तुमका बनाई खवाई देतु आए। तुम्हारी भौजी चली गई अपने नैहरे, लड़िकवन का छुट्टी उट्टी पड़ी गई। अब का करी, अकेले कैसे करी, खाना बनावे हमसे नहीं सपरत है। समधिन से बात कराई देतु, ती पठाई देती। ए अम्मा, परेशान ना, देखा भाई, सासू अम्मा से बात कराइत है। हंड फ्री करे है ना अम्मा। ए सासू अम्मा, बात करो, हमार अम्मा है लेन पा। हाँ समधिन, समधिन, राम राम। राम राम, राम राम। का है, तबीयत नहीं ठीक है का? का बताई समधिन, न होते तो दो चार दस रोज का जौन है कि बिटिया का पठाई देतु। हमारी जौन है कि पतोहिया चली गई नैहरे, लड़िकवन का छुट्टी उट्टी पड़ी गई है, तो न होते तो पठाई देतु। तबीयत बहुत खराब है, खाना पीना बनावे में यहाँ दिक्कत पड़त है। अच्छा, अच्छा, टेंशन ना लियो, जब भाई परे उठे तो जौन है कि बिटियन का यहाँ काम आवन का चाही, ठीक है? देखा हम पठाई देई तो आजे पठाई देई, तो कौन दिक्कत ही? काहे परेशान हो? ठीक है समधिन, बहुत बहुत धन्यवाद। पतोहिया, जा, कपड़ा लत्ता पैक कर ले, जौन है आजे चली जा, जौन है दो चार दस रोज का रही, आज तोरी अम्मा बहुत बीमार है, ओके बतने से लागत है। ए बुढ़ंचा, बड़की जिज्जी गई तो फिर हमहू पंचे ना रहब। का तुम पंचे ना रही? वही के महतारी के तबीयत खराब, तउन बिचारी जाए रही, पठाई रहे ना, हैं? दुई दुई जनी हो, अबे पहिले न पूछ ली ना रहा कि हमारी जौन है कि बिटियन के आवे के पहिले पहिले के नैहरे जावे के होत, जा घूम घूम आओ, जा छुट्टी पुट्टी पड़ी गई लड़िकवन का। तब दुई दुई जनी, दुनो तीन जनी मिनहा कर दिहा। अब बड़की के पठाई रहन मजबूरी में यहाँ, कौनो शौक नहीं लागे वही का जाए का। आउ का नहीं, बड़की जिज्जी चली जइहैं, चंपा चमेली होरी आए आए बैठी हैं, अब हम पंचे बनाई खवाई ये बीत के गर्मी में यहाँ। ठेका लिहे ना, हमहू पंचे जाई जाए अपने अपने नैहरे, चाहे जही बीते रही जाए। हे छोटका मंझिला, समझे कोशिश करा, हमरे नैहरे में यहाँ परेशानी है, इही लिए जाइत नहीं, हम जाइत ना। बड़की जिज्जी, तुम तो बोलबे न करो, तुम्हार सब आए पलान। आय मंझिला, ई काया कहा तू, पलान काहे काय? अब कऊ बीमारी का यहाँ बहाना नाटक करी, हैं? तुम्हारे सामने बे हमें महतारी का फोन आवा है। आ का कहा तू बहिनी? आगा पीछे थोड़े आवा, तुम्हारे सामने ना आवा है, समनवे बात करे न है। इमा कौन पलान बनाए लीना? ए बड़की पतोहिया, जा, इनके नानी हुनके कहे में तोहका परे के जरूरत नहीं। सामान वामान पैक कर, आ जा, तोर महतारी हुआँ बीमार परी है, बीमारी अजारी में थोड़े हम करवा के कहे, मने के परे उठे कामे आवे के चाही। आ फिर तो बिटिया आही, जा जल्दी। लेकिन सासू अम्मा, फिर अब ई दोनों जनी चली गई तो फिर? कैसे चली गई? कैसे चली गई है? हैं? जा तो, तोहका परमिशन दीना, इनका जाए परमिशन नहीं दीना, निकल जा। का होई मंझिला? अब बताई बीत की गर्मी में यहाँ बनाई खवाई सबका बैठाए के, आठ आठ थई गेदहरा लइके आई हैं, हैं? अब का करा जाए? वही तो निकल लिहिनी। अरे इन्हन के भरोसे हम पंचे रहन के चलो कौनो बात नहीं, महीना खाड़ रही हैं, तो अपन बड़की जिज्जी हइहैं, बनइहैं, खवइहैं। अब का करा जाए? का करा जाए का? अब आई आई बैठी हैं ना, तो बनावे और खवावे और खाई। हमहू पंचे कौनो जिम्मेदारी नहीं लेत है। काहे से कि जाबई तो बुढ़ंचा फोन लगाए देहैं बेटवन के पास, इही लिए हमका पंचन का जाए का नहीं, रहे के तो हियें ही। अब चाहे जैसे जौन है रहे के, अपन अपन बनाओ खाओ, ज्यादा इनके झंझटन में पड़े के कौनो जरूरत नहीं। चलो ठीक है। ये छोटका मंझिला, गुस्साओ ना, हम बड़ी मजबूरी में समझो जाए रहे ना। हमका पता है कि तुम पंचे जन बनावे खवावे में यहाँ डेरातू। का करी, फोन ना आई जाते तो हम जाइत ना। सासू अम्मा, हम सामान वामान पैक कर लीना है। संझा कहिया फिर बड़काऊ आवे तो बताई दिया फिर। अपन दो चार दस रोज बाद लई जइहैं आए। हाँ पतोहिया, तो हियाँ के टेंशन न ले, जा, हियाँ के टेंशन न ले, दो चार दस रोज बनाई खवाई दे बढ़िया, अच्छे से बढ़िया, दवाई पानी कराए दे, टट्टे से हो जाए तो फिर पठाओ बेटवा का यहाँ बनवरीवा का लई जाइए तुमका, ठीक है? हियाँ के टेंशन न लिहे। ठीक है सासू अम्मा, फिर चली थे। अरे जा, अब का हमरे लगे आई? अरे सासू अम्मा, अब पैर छुई लई, बिना पाँव छुए आज तक का मइके नहीं गए ना। हाँ, हाँ, जाओ, खुश रहा, खुश रहा, जा। चली तो सासू अम्मा फिर, अपन अपन सब जने ध्यान रखा जाए। चली छोटका मंझिला होरी, जैसे न हमार महतारी ठीक होइ जाए, हम पक्का प्रॉमिस करी कि लौटि अउबै। जा, जा बड़की जिज्जी, जा, जा, तोहार प्लान सब समझ में आइगा हमका पंचन कइहाँ। जानि बूझ के प्लान बनाए बनाए जाए रही। तो जा, इनकी ससुरिन के बातन मा न पर नानी होने कही, तो जा हियाँ से। अब का कही अपने दोनों देवरानिन कइहाँ, हमरे बाते विश्वास ही नहीं न। जा पतोहिया जा, इनके सबके सोच चक्कर में ना परो। ई तो ससुरी हइये यही तन की। हाँ, हाँ, जातू नहीं ना। हियाँ का टेंशन लिए तुमका कौन जरूरत नहीं बड़की जीजी। हम पंचे जौन झेले को होई झेल लियाबै। तुम तो जाए के मजे में बैठ के आराम से खइहा हुआँ मइके में। हम पंचे हियाँ गर्मी में हियाँ उफारी, दुई दिन नंदन के सेवा करी। अउ का नहीं त हमहिन पंचे मिलन नहीं सेवा करे खातिर। हैं? ऐसा बहाना मार के चल दीन कि हमरे महतारी के तबीयत खराब है। ई सब प्लान बनाए के पहिले समझाए देना ही अपनी महतारी का। ना मानिहा तुम दुई जनी, उठाई मोंगरी। वो जा तो का जाए काहे नहीं देतू, हैं? कानून करे में जुटी, तो जा पतोहिया जा। अब का करी सासू अम्मा, यही बीती सुनौती तो हमारा जाए का मन नहीं करत है। अरे तो जइहे हियाँ से, इनका दोनन का तो हम देख लियाब। ए सासू अम्मा, चली तो जाइत है, लेकिन लड़ाई भिड़ाई न करत जायो। आ छोटका मंझिला तुमहू तिनिक सुख शांति से रहे, लड़ाई भिड़ाई न करत जायो। बड़की जिज्जी, तुम हियाँ के टेंशन न लियो, चाहे हम पंचे रोजे झोंटा नोचौवली करी, तुमसे का मतलब, तुम जा बैठ के नैहरे में खाओ। न मानिहा तुम दुई जनी, हैं? न मानिहा? सुख शांति से वही का जाए नहीं देती, मारे टेंशन में है, कानूने गढ़ी रही। जब जब जाए का हाथ हमरी बड़की पतोहिया का बवाल खड़ा कर देती, बवाल नहीं दून्हा के दून्हा ससुरी। वह मुसीबत में जाए रही, वही का जाब दू लम्हे बताओ। इतना शौक लागत काहे नहीं गए रहे अपने अपने नैहरे, हम तो पहिलन कहि दीना रहा है। ज्यादा तुम्हारे पंचन से नहीं बनाओ खाओ सपरा त जाओ, जाओ तुम्हारे पंचन का परमासीन दिन, जाओ अपने अपने नैहरे जाओ। हमारी बिटिया आई चार दिन का बनावे खवावे में का रास करती, बनाए खाए ले हमारी बिटिया, जाओ। का करी बुढ़ंचा वही लाग के होती ना हमारे नैहरे वाले तो बैठ के हमहू खाई जाए। अउ का नहीं तब, हमार सौतेल महतारी ना होते ना, हमारी आपन महतारी होते तो आज का हमहू को बोलाए होते नैहरे, हमहू बैठ के खाई जाए। लेकिन का करी, हमहू दुई जनी हन मजबूर। एक हमारी भौजाई चंडालिनी है हुआँ, ई खातिन तो हम जाई तो नहीं ना, हमसे वैसे पटते नहीं तो का जाए नैहरे। हाँ तो फिर ठीक है, दुई जन के नैहरे ठिकाना नहीं तो चुप्पे बैठत जा। हमार बिटिया आई चार दिन का, इनका सेवा करो। बड़की पतोहिए सेवा करे जैसे ना पट्टा वही के, इनकी नंदई ना आई हमारी बिटिया। और तो का खड़ी खड़ी मुँह ताकत, अबे तक गई नहीं ना, जइहे के बताई तोहू का। जाइत है सासू अम्मा, जाइत है। हे भगवान, जाइत तो है, बस सुख शांति बनी रहा ई घर मा। हमार तो आधा जीव इन्हें दोनों जनिन के ऊपर लाग रहा था। एक तो चंपा चमेली बहिनी हो रही है, ऐसा ना हुए बवाल खड़ा कर दिए। का खड़ी खड़ी मुँह ताकत हू? हैं? जा अपन अपन काम धंधा निपाटा जाओ। आ संझा कहिया जौन हमार चंपा चमेलिया का है, बनाए चुनाए दिहो। जब जब हमें बड़की पतोहिया के नैहरे जाए क होत है, तब तब ई दून्हा की दून्हा बवाल खड़ा कर देती, बवाल। हाँ बिटिया, कहाँ का गई रहे? ए अम्मा, गए ना वैसे शिवकलिया से मिले। का करी अम्मा, बहुत दिन बाद वहाँ आई अपने नैहरे, तो हमका पता चली तो हम कहा ला मिल आई जाए, बचपने का सहेली आए रही। अच्छा अच्छा, आ बैठा भाई। अरे बिटिया, हाँ, यही खटिया बैठ जाए। का बैठी अम्मा, नानी के तो तुम्हारा खटलनवा है। हाँ, नहीं तब। ए अम्मा, शिवकलिया का भौजाई बड़ा नीक नीक बनावत खवावत, बहुत मोहात है। तुमका पता है अम्मा, हम पंचे जब गए त दही बरा दिहिस रहे, वही माठा फुलाए जौन बरा हुआ थी, अब जौन है कि पियाजे का पकौड़ी बनाए रही है, अब आलू गोभी का सब्जी बनाए रही, पूड़ी बनाए रही, अब खीर बनाए रही। ए अम्मा, मन ललचाए गवा, का करी, अब ज्यादा तो कुछ दिहिस नहीं ना। वहाँ जौन है कि बरा दिहिस त हम पंचे खाई ली ना, और सब चीज पूछत रही खाना पीना, त मिनहा कर दी ना। हम कहा, "नाही, हमार भौजाई सब बनौती चिनौती खवौती, अब का अपनी भौजाइन का बेइज्जती करी?" अउ का अम्मा, आखिर खाए लागी त यह कहती कि इनकी भौजाई उजाई जाना बनौती खवौती मुहाती नहीं ना, नहीं खाती ना, पंचे नहीं खाना वाना खाए ना, खाली वही माठा फूले दूधी ठई बरा जौन दिहिन ना, वही खाए लीन। अच्छा, परेशान ना हो, जौन है कि आजे देखा हम खीर पूड़ी, जौन जौन कहिया माठा के फुलाए बरा फरा सब बनवाए देइत है। का करी बहिनी बिटिया हो रही, इतने दिन बाद हमारी बिटिया उती दून हो, तब जौन है कि सोचित का उपाय का खवाए दे अपनी बिटियन का, नहीं तो यहाँ कही है कि महतारी हमार ध्यान ही नहीं दिया था। हाँ, का करी बिटिया, जय दिन है ना जीत, जय दिन हमार बिटिया उती मरी जावे तो कहू पूछे वाला है ये नहीं। हमारे घर के रियान क्या ना आप लोग सब जने जंतु हैं। आ दू ठैया चंडलनी कही बीत की है, वहाँ एक हमारी मोटकी पतोहिया वहाँ ध्यान दिया था बस। बड़की भौजी तो तुम्हारी चली गई नैहरे, उनके महतारी तबीयत खराब रही, फोन आवा रहा तो हम पठाई दीना। बड़की भौजी नैहरे चली गई तब तो हम पंचे खाए भैन एक महीना बैठ के हियाँ नीक नीक आइटम साइटम। ए बिटिया, टेंशन ना लियो, बड़की भौजी चली गई तब का भवा, दुई ठैया हैं तो छोटकी मंझली होरी, हम सब बढ़िया बढ़िया बनवाए दिया बे, हमरे कहे में यहाँ बे हैं, ऐसे थोड़े जब हम कहब तौने तो करी हैं। अब देख लिया अम्मा, टराई तुमहूँ कर लिया, हमका तो नहीं विश्वास कि मंझली भौजी छोटकी भौजी बैठाए के खवाई दिया है एक्कौ दिन। अब जौन है बड़की भौजी के जाए नहीं दिए के चाहत रहा तुमका। अउ का नहीं तो बिना मतलब का पठाइन दीन, अब इनकी बिटिया हियाँ आई के बैठी है। अब बताओ, अब जौन है बड़किन भौजी एक तो ठीक से ध्यान देती, बनौती खवाउती है, तब उनका जौन है नैहरे पठाई दीहिनी। बिटिया होरी तुम टेंशन न लिया, अब देखा दुन्हन का बोलाई था, अब बनइहैं खवइहैं काहे है ना, हैं? छोटकी रे, ओ मझली। आई दोनों जनी, का करतू रहे रे? का करित रहन बुढ़ंचा, बर्तन कपड़ा परे हैं, केहू और आई मांजे धोआवे? अच्छा ठीक है, घर के काम आई करे तो परबई करी। अच्छा सुनत जाओ, संझा कहिया ती खीर बनाए लिहा, जौन है कि पूड़ी बनाए लिहा, आलू गोभी की सब्जी बनाए लिहा, ती दाल फुलाई दिया बहिनन से, फूल जाई संझा कहिया। माठा है ये घर में, बरा बनाए के माठन में डार दिया। हमारी बिटिया खइहैं आपन, आज से काल ले परौं ले। आ ती सैगर के बनाए लिहा बरा वरा, लरिकावो हैं आठ आठ ठई खइहैं पीहैं। तुमका का लाग बुढ़ंचा, तुम इतनी फरमाइश कर दिया हम बनाए लिया भाई, बड़की जिज्जी ना आहिन, समझ गयो? ए बुढ़ंचा, हमहू ना बनउबे, एतनी गर्मी में यहाँ खिचड़ी बनावम त सूखी आफत है, हैं? टप टप पसीना चुआई करत है, तब न हम बनावे बैठी सैगर ले बरा, खीर, पूड़ी, सब्जी। बड़की जिज्जी के तो पठाई दिहा नैहरे, हैं? हम पंचे नौकर आहिन तौन तुम्हारी बिटियन का सेवा करे बैठी। जाए अपने अपने ससुरिया में यहाँ खाए पिए जाए, बनावे जाए। हैं, नहीं तो हमारे पंचन के भरोसे, हमारे पंचन के गर्मी थोड़े लागत है, हैं? लोहे की बनी है, लोहे की। तब ठीक है, अगर तुम पंचे हमारी बिटियन का नहीं बनाया खवाया, तो हमारे घर से निखरत जा, भागत जा, अपन अपन लड़िका लइ ले जा। अगर ई घर में रहे के तुमका पंचन का, तब बनाओ आ खवाओ, ठीक है? नहीं बनावे खवावे, तो अपन अपन लड़िका लिया निखरो हमारे घर से। चाहे नैहरे रहो और चाहे जहाँ रहो, जहाँ ठिकाना तुम्हार पंचन का लागे हुआँ का जाओ। जब एक काम नहीं कर सकते हमारे घर में, हमारा ऑर्डर नहीं सुन सकते, हमारे बिटियन का बनाए खवाए नहीं सकते, तो कौन जरूरत तुम्हार आरती उतारे खातिर बेही बेही लावा गवा? अब का करा जाए छोटकी, ई तो बुढ़ंची ऐसी शर्त धर दिहिस है कि न तो ऐसी में न तो वैसी में, आगे कुआं पीछे खाई। अब तो आफत ही आई है। सुन लिया जाओ कान खोली खोली के, यहाँ हमार शर्त है, ई तो बना खा, हमारी बिटियन का सेवा करा, और नहीं निखरत जा हमारे घर से। अब कौन जवाब दिया है, अब कौन जवाब दिया है का? अब तो जौन है बनावे खवावे के परबई करी। आज संझा कहिया सब आइटम साइटम बन जाए के चाहिए, जतने कहिन है, आ नहीं चली जाओ फिर अपन अपन झोला ढम्मर उठाए के। चल छोटकी, दाल वाली फुलाई दे, चले संझा कहिया बरा बनावे का। ये अम्मा एकदम सही फैसला लिहे हैं। नानी हुनका इतना न कहा ना तो नानी होरी खपाड़ पर चढ़ी जाए, इतना करियाई न धरो तो। ए अम्मा, वहाँ जौन फर्राहटा मंगवाए हैं, वहाँ लाए के तई रखी दे फैन, आ वहाँ हम पंचे आराम से ठंडी ठंडी हवा लई। अब देखा मंगाई थी नानी हुनसे। पतोहिया रे, जौन वहाँ फर्राटा वाला फैन वहाँ लाए के धर दिया, हमारी बिटियन का हवा खाई। आई था, आई था सासू अम्मा, आई था लाई के। बाबा देखा नाचत करी है। तुम सब टेंशन ना लिया जा, जाओ मन कहा है, जौन खवउबे जौन है बनवाए के, ठीक है? रहा महीना खाड़े ऐसे नहीं। सोचा रहे कि बढ़िया रसोइया में धर लिया बा, अब यहाँ जौन है भराटा फैन लगाए के पंखवा खाना बनाओ बा। अब लिया उनके लगे धर दई, दांते फाड़ी रही बैठी खाली बस। भुनभुना ना, लगाई दे पंखा, हमार बिटिया हवा खाई। तुम दुई जनी टेंशन न लिया, अपने अपने लड़िकन के बोलाए के ई पंखवा के लगे बैठाओ, ठीक है? अब सब बनी चुनी खावत जायो। अपना तो पंचे लाई लीन टेबुल फैन, हवा खाए रही, हम पंचे गर्मी में हमारी उनके खातिर बरा बनाई, पूड़ी बनाई, खीर बनाई, पकौड़ी बनाई। तो का करिए, हमारी पंचन की किस्मत ही फूटी है, ना तो नैहरे ठिकान, ना तो ससुरे ठिकाना। बड़की जीजी चली गई, बढ़िया मौज उड़ाए रही हुई है, हम पंचे हियाँ मरी, नंदन का सेवा करी महीना महीना भरी। मन तो करत यहाँ परात उठाए के इनकी दुन्हन के जौन दांते फाड़े बैठी हैं, इनके खोपाड़ पहिया दई मारी जाए। तो करी पहिया ऐसे, करी पहिया, जा ना करो ना जाए, के मना करे? जा, जा यहाँ परात खोपाड़ पहिया दई मारा जाए, देखो। लेकिन बुढ़ंचा 1 मिनट न लागी निखारे में है घर से तुमका, तब ठिकाना ना मिली कहूँ जाए कहीं। मनसवा अपने अपने है नहीं, नहीं है, का करा जाए? नैहरे तो ठिकाना नहीं ना दुई जन के। यही त मंझिला मजबूरी में कई रहन, समझा, मजबूरी में। अंदर से तो हमारे खूने खौलत है। अच्छा जाओ, खाली बरा बने के रही गए, देखो खीरो बन गए, पूड़ी बन गए है, ठीक है, अब पकौड़ी बन गई है, दाल चाउर चढ़ाई दीना है। अब जाओ तुम जौन है कि दाल पीस लिए जाओ उर्दे के, तब बरा बनाई लीन जाए, माठा में फुलाई दीन जाए, जौन है काल तक का खाए सबका होई जाई है। हम काहे कहिया दाली जौन है कि पीसी, ई काम तो तुमहू कर सकतू है। का खाली वहाँ चूल्हे लगे बैठे जनतू है? इतना सब आइटम साइटम हम बनवाई डारा है, अब दाली हम पीसे जाई? नहीं, नहीं तो का हम पीसे जाई? आखिर हमहू तो बैठ के कामे करी तरह नत्ती ब्यासी। हैं, तुम पूड़ी बेले तो हम पूड़ी छाना, पकौड़िन का हम यहाँ जौन है कि तैयारी करा, खीर हम बनावा, करे का तुम? अरे करे का मने? पूड़ी तो हम बेला छाने तुम है, खीर तुम बनाए लिहा, पकौड़िन का यहाँ सब हम बनाएन मटेरियल, हैं? मने हम कुछ करबै नहीं बहन, हम ना दाल वाल पीसब, दाल पीसन सबसे ज्यादा मेहनत है सिलौटी में यहाँ, जौन हमका पिसाइन का नहीं ना, ना तो हुआँ पंखा वंखा धरा बुढ़ंचा उनके पास, हम हुआँ गर्मी मरे ना जाबे भीतरे दाले पीसे। तो नहीं भीतरे जाते, सिलौटी उठा के हियाँ बाहर ले आओ अंगनवा में, आ हियाँ बैठ के पीसा, हियाँ हवा लागे। हमका पिसाइन का नहीं ना, हम दाल ना पीसब। मनइन खिया मिक्सी रहा तौन घुर्र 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 घुमाए घुमाए 2 मिनट में पीस लिया थे। अब हियाँ सिलौटी में यहाँ लगा रहे बैठी दाली, हम ना पीसब ई सब। तो तोय ना पीसिए तो का हम पीसब? हैं? बड़ा कैसे बन जाए, बिना पीसन बन जाई है? देख लिया मंझिला, छोटी आइन तो एका मतलब नहीं कि 10 बात सुनाओ। दाल पीसे के हम कौनो ठेका नहीं लिहन। जौनी तना तुम बड़ा छाने जनतू, वही तना हम छान दिया बाई। लेकिन हम पीसब ना। जा तुम पीसा जाए, तना काम हम कर दी ना, हम दाल पीस लिया जाए। तोय काम करे, तोय काम करे है, हैं? जतना आइटम साइटम बना सब हम बनाए नहीं एक एक। बतावत है कि हम काम कर दी ना है, हैं? देख लिया मंझिला, हमसे ठीक ना होई अगर जो हमका कुछ कहे हो तो। ठीक है, हमसे बड़ी आही तो का भा, हम नोच नाच डालबो इन गुस्सा में यहाँ। किटकिटी निबाड़ी, एक तो ऐसे गर्मी में यहाँ बनावे बैठी न इतनी दियार से। अब बताओ तो हम करा, हम कुछ करबे नहीं भा। दौरी दौरी दौड़ दौड़ तहिनन से परेशान है। ई लया भीतरे से आटा सान ला, ई सान ला, ऊ सान ला लगाया है। खाली बैठ के दरे पे बनाए दी है। तहिनन से दौरान जुटी है। हैं? अब हम दाली पीसे जाई, हम ना पीसब। हम कुछ कही त नहीं, का मतलब ई ना है कि तुम जौन है हमका नोचे नोचे लागो, ठीक है? ले लियो तुम हमसे प्रसाद ले लियो। देख लियो, हम बताए दे, हम दाल ना पीसब तो ना पीसब, तना कुली आइटम बनवाए ली ना बहुत आए। नहीं तो का दाली हम पीसब, हम पीसब दाली। शुरू होइगा नानी होरी तोहार पंचन के झोंटा नोचौली। सासू अम्मा मारिया ना। हम पंचन नीक नीक देखो आइटम बनाए न, बस खाली बड़े बनावे के रही गे हैं। हाँ, दाल पीसे में तोहारी पंचन के हरदम नौटंकी आवत, हरदम। हैं? हमारी मोटकी पतोहिया रहत तो वो बिना कहे पीस पास डारत, चाहे 1 किलो का दाल फुलाई हुए और चाहे 2 किलो का फुलाई हुए, वो कब्बो काम मार साथ नहीं ना। आ दुई जना नानी होरी पीसे में नौटंकी मचाया है। हैं? का करी सासू अम्मा, मनई निखी अम्मी कसी है, घुर्र घुर्र आजकल मनई पीस लिया थी, सिलौटी में को पीसे बैठा था। अब तुम जौन है अचानक ही बताए हो आजे बनावे का, आ जातो तो अपने हियाँ नहीं न कि हम जाते न पीस लेइत। अब बताओ भैया, सिलबट्टी में यहाँ पीसे बैठी, 5 किलो का दाल फुलाए है ना, हैं? आठ आठ ठई दू दू जन के लड़िका हमें, 16 तो लड़िके होई गे दोनों नंद के, आ दोनों नंद हम सब जने हमार लड़िका बच्चा, आखिर अत्ती दाल ना फुलाई तो 4-5 दिन तक का बड़ा चलबई कहाँ करी है? बताई नानी हमारी, बताई। अरे हमारी उम्र बीती आई सिलौटी में पीसत पीसत, हैं? आजकल मनइन की जतने सुविधाएं और जतने मनई अरकस करत काम करे में है। नहीं हम पंचन के जब जमाना रहे तौन एक जमाना 10-10 किलो दाल फुलाई जाता रही। हम पंचन यही आतन से पीसी तरहन, खवाई तरहन, लिलाई तरहन घर भरेन का। इनका नानी हुन का आफत ही आई रही। जतने सुविधा वतने मनई आलस करे लाग। अब पीस पास के हल्ली हल्ली बनावत जा, नहीं तो यहाँ मुंगरी चली अबई। ठीक है सासू अम्मा, मारे वारे ना, मारे ना, हम पंचे बनाए थे। अब हमार मुँह ना देखा, जाके दाली पीसा जाए। काहे का हम पीसी? हमहू ना पीसब। औतीन वही बुढ़ंचा बाई, उनका मुंगरी उठावे में ब्याह ना लागी, आँखी फोरावे खोए, त ना पीसब। जाई गर्मी मरी मरी हम दाली पीसी, तब हियाँ सिलौटी उठाए ला अक्कल हुए तो हियाँ पीसा आए। जय घड़ी हियाँ उठाए के लउबे, जय घड़ी हम पीस पास के खत्म कर दिया। अब हमारी किस्मत खराब रही कि ना तो नैहरे ठिकाना, ना तो ससुरे ठिकाना, ना तो मनसवा का लगे ठिकाना कि जाए बम्बई में यहाँ लइके रहाई जाए हमका। ए भौजी, खीर वीर बनाए हुए तो उधी दे दी, हमार लड़िकवा भुखान है। हम पंचे खीरा पूड़ी खाई या लड़िकवन के खवाई, जई बरा बरा बनावत जाए। हाँ भौजी, दे दियो लड़िकवा खाए, हमहू पंचे भुखाए गए न। अब चार चार दई खाए वाली अपने घरे, अपने हाथे बनावे खाए वाली। अब का करी, हमारी पंचन के आदत ही परी घंटा भरी, घंटा घंटा में खाए, छीना पर छीन हमार लड़िका खात है। अम्मा कहिस कि जा भीतरे से ले आ जाए, बैठ के खावाए। हाँ, हाँ, बहिनी होरी, तुम्हारी पंचन की तई बनाए तो खाई हो, काहे ना? पैदा करे आठ आठ ठई हमारे पंचन के माथे लई जाओ, खवाओ जाए। ए भौजी, कौने हेल्प कराए लई का? नहीं बहिनी होरी, रहे दियो हेल्प करावे का। हेल्प करावे बैठी हो, तब बुढ़ंचे चिल्लई हैं या बई। अरे भौजी, हम तो हंसे कही तरहन का करी, जौन है कि फॉर्मेलिटी अदा करी तरहन, बाकी हमार हेल्प हेल्प करे के मन नहीं ना। हमारे तो गर्मी लागत है, वहीं पंखवा के सामने बैठी है ना, हटे के तो मने नहीं करत है। हाँ, यहाँ लागत वही के सामने बैठी रहा, हवा खाओ। नंदरानी होरी हवाई खाए के पेट भर लियो, खाना खाए के कौन जरूरत ही? फॉर्मेलिटी करे आई हैं। का करी भौजी, जौन है अपने घर में तो भैया बैठी रही पंखा कूलर में, तो हमारे पंचन का रहाई से नहीं हुआ था। जतने पंखा कूलर तुम्हरे घर मा हम जानी थे, का कहीं गए नहीं तुम्हरे घरे? अरे तो भौजी जब गए रहे तब नहीं पंखा कूलर रहे, अब लागी गए हर एक कमरा मा है। ला भौजी ला, ज्यादा टेम नहीं लागी, भूख है, जौन है खाई जाए हम पंचे। देख रे छोटकी, जतनी खीर बनाई के कुले उठाए ले गई, कुली पूड़ी, कुल पकौड़ी, हमरे पंचन के लड़कवन के तई छाड़ी जाती। वही तो कही तो बताओ, कुल उठाए ले गई, ई तो ठीक बात नहीं ना। इतनी मेहनत से मरी मरी के धूप छाए में यहाँ बनाई गई, आ कुल उठाए ले गए, हमरे कलुआ के तई ना छाड़े ना, तुम्हरे पिंकी का तई छाड़े ना, हमका पंचन का। ई तो भाई ठीक बात नहीं ना बहिन, हम जाई जाए, हम लइके आई था बहिन। ई तो हदई पार करे लागी हैं, हैं? सासू अम्मा ती हमका पंचन का यहाँ डांटी थपा के नहीं दिन, त सर पर चढ़े लागी दुनो नंदे में। बतावा भला इतने धूप छाए मरी मरी बनावा गवा। अब बतावा हमारे पंचे लड़िकन के तई ना छाड़ी। जल्दी चला, जल्दी नहीं खाए डरी हैं सब। अब दाल वाले पीसा बाद में, पहिले इनके आधे छड़ाई के लाओ, अब आधा खाए। का जानी लड़िकवा कहाँ का गए, सुनती नहीं ना। अरे हगनवा पदनवा, अरे खीर पूड़ी खाए लियो है तुम्हारी माई बनाई सी। ख्याल में जुटे हुई हैं। अब लड़िकन का का खेल मिल जाए बस, ती खवाए पियाए दिया, ती अपन फिर ख्याल ही संझा लिए। खीर पूड़ी, अब बढ़िया पकौड़ी सकौड़ी खाए लिया जाओ। संझा तही फिर माठा का फुलाए बरा खाए लिया। तने प्रेम से बनवाए, लड़िकवन का पता ही नहीं ना। मारे हगनवा पदनवा रे। का जानी उठाई डंडा लइके जाई, बहिनी लागत तरिया से ऊपर ले बहिन छाँटी दई, अच्छे से धोई दई। अरे दीदी तोहूँ नैहरिया मइहाँ ना मारी सारी लड़िकवन का, हमहूँ नहीं मारी थे। हाँ, नहीं तो ख्याल आई दियो। ससुरे मइहाँ अपने अपने मारे जात है लड़िकवन का, ख्याल आई दियो आजादी से, ये तो आजादी पावत ही। धरी रही उनके हिस्सा खीर पूड़ी अपने खइहैं। चलो हम तो खावा जाए, और दूसर तो बनी रहा। अरे नाही बोलाए लिए जा लड़िकवा खाए लिए। का करी अम्मा, दीदी बोलावत बेचारी थकी गए, लड़िकवा उते नहीं ना पंचे खाई पी। खबरदार अगर कौनो चीज में तुम पंचे हाथ लगाए तो। ई काहे बोली रही रे? आ? खाए खातिर बना है, देखा खातिर बनाया है। सासू अम्मा, खाए खातिर तो बनावा गवा है, लेकिन ई तो पंचे सबई उठाए लाई। हमारे पंचन के लड़िका बच्चा नहीं का? हैं? हमारे पंचन का मुँह पेट नहीं, हमारे लड़िकन का मुँह पेट नहीं ना? हैं? जतना रसोइया में कुली बनाए ना, सबई उठाए ले, अरे थोड़ा थोड़ा प्लेटे में करके ले होती। हैं? हमारे लड़िका बच्चा खाइहैं, हमहू पंचे खाबई। तिनी के मैनर से तो सिखबई नहीं भाई। तो का भवा, रात गहने के दिन गहने, दूसर नहीं बनाई सकतू? मान लिया हमारी बिटिया सब उठाए ले तो दूसर बनाए चुनाए नहीं सकतू? अरे ए भौजी भोरी, अब खाए खातिर अपनी नंदन का करास करी, हाँ? हैं? अरे तुम्हरे पंचन के हाथन के बनावा चीज बा त अच्छा लागत तो लाए आए उठाए के दूसर बनाए लियो। अब का नहीं तो आज से काल ले अपन खावा जाए सब जने, इतना तो हमहिन पंचन के भर का हवाए। जा, जाके दूसर बनाए लिया जाए। आई हमारी बिटियन का मिनहा करे कि ना खायो। खा जा बिटिया होरी। चल बच्ची, खिचड़ी डार के खाए लीन जाए, अब का बनावा खावा जाए बार बार गर्मी में। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे।